गोलू क मम्मी, कहत है उतर जावा। कहत है गोलू क पापा, हट के चला जाया। अरे पगली, जवन कहबे तै तवन करब हम। तै जिन उठे सबेरे, हम बर्तनो माज देब, तोर लुगो कपड़ा कछार देब, घरे क झाड़ू पोछा कुल कइ देब, लेकिन तै उतर जाओ गोलू क मम्मी। गोलू क पापा, तू हरदम इहे बात कहाला, लेकिन करता नाहीं। हर दिन, हर दिन देखिला ना, ठंडी पाला म सुबह सुबह हमही उठीला, खाना पकाइला, तोहार माई, तोहार बहिनी भर थरिया खाए, थरिया फेंके रहत ना। अरे आवा, हम करब ना। गोलू क पापा, एक्कै शर्त पे आइब। हाँ, का हो बतावा? तू हमका लइके अलगाई जा। अरे पगली, तै का बोलत है, तोरे समझ में आवत हमरे का बा जौन लइके अलगे होइ जा माई बाप से? अरे हम त हई ने। अरे ठीक बा है। नाहीं, पहिले अपने माई क किरिया खा। तोरे माई क मच। अरे दहिजरू क नाती, अपने माई क किरिया खा। हाँ, अपने माई क मच, उतर जाओ। हाँ, ठीक बा, आवत हई।